तेरी बहन की। यूं बताओ, तो दोनों मिला हमसे पहिले कैसे उतर लिए हैं? अरे यार प्रधान, गड़िया रोक्यो तो हम कहा उतर लेई। अरे! और का? चल सारे दोनों मिला बैठ गाड़ी, बैठ, पहिले हम उतरब तो। देख लो सारो, सबसे पहिले हम उतरब, और प्रधान है, ड्राइवर नान, ठीक? हाँ, ठीक। चलो आ जाओ, आओ मेरे साथ। हमरे पीछे पीछे रहो दू जने, और ज्यादा कहूँ ओवर एक्टिंग ना बोल्यो। लेकिन प्रधान जी, वो तो निकल गवा उधर। ते सारे हियाँ का करत है, आए? तो का हमरे साथे चले चाहत रहा ना, तो हियाँ का करत है? ए प्रधान जी, हम कहा मदद कर दी, अगर मदद न करबे तो जितियो कैसे? लेकिन ई गाँव गइबे न करन हम, हम तो बुआ खिया आइन है। तो सारे यही काम के ताई है, हैं? चल हमरे साथे चल, चल। ए मुखिया जी, ए भैया, मुखिया। हमें पहचान्यो? कहूँ के नचनिया उचनिया का जौन तुमका पहचानी? सारे वोट मंगावे आए हैं कि ये हम बेइज्जती करबो। ये प्रधान जी, तुम कत नचनिया कह दी। चुप, चुप, चुप। अरे, हम इस गांव के गणपत प्रधान हैं। अच्छा, तो तुम्हरा ही नाम गांड फाट है? अरे यार, गणपत, गणपत। अच्छा, अच्छा, वो तो नहीं जिनके प्रधानी में पकड़ी गए रही घर के पीछे? नहीं यार, वो हमार ना है, वो हमरे विरोधी गया। हाँ। तो हम ही कहत रहन कि अपना ओटवा दिहो फिर। ओटवा? अरे प्रधान जी, ओटवा तो दे दे, लेकिन उसे करिहो का? अरे ओटवा दिहा तो हम जीत जइबे, और ओके बाद में जौन कहो जौन करवा देबे, नहीं कहो तो पहले तुम्हारा घरे बनवा देई। घर तो हमार बना है। ऊ तो हम कहत रहन कि लेटरिन बनवा देबे। प्रधान जी, वहो बनी। अरे सारे, तुम दू जने उपाय कोनो बतइहो कि हंसबे करिहो? अगर हम हार गइन तो तुमका दू जने खार ना पहना दिया तो कहो। अरे प्रधान जी, ऊ ऐसे ना मानी। तो बताओ का? अरे प्रधान जी, ओका रसियन के लालच दियो, रसियन के। हाँ, सही कहत है। तो हम कहत रहे रसियन चले। अरे प्रधान जी, रसियन चले ना। हाँ। दौड़े। अरे।